अरे उड़तई चिरैया काहे मराबे इमनऊ, उड़तई चिरैया काहे मराबे इमनऊ। महलो पे मरा दू, महलो पे मारा, महलो पे मरा दू, महलो पे मारा। आ दिलवा के बीच काहे मारा बेईमानऊ, दिलवा के बीच। बतावा। ए भगवान, इतनी गर्मी है भगवान, तोका आन्हर पी लेबा यार। चापी है तो दुपहरिया में घाम। ससुरन ओ छोटकऊ। का बड़कऊ? कहो, ई बतावा। हाँ। इतनी दुपहरिया में तो घामे में खटत यहाँ, तोहार मेहरारू उलरी हईन। तो का करी बड़कऊ, अब कुछ कहू ना सकी तोका हम। अरे, उनकर रानी बन के भीतर आया बाटा। तो का करे, हमरे कहे में थोड़ी यहाँ हो। दुनिया के मेहरारू मनसऊ से मिल काम करावत खेते में। हाँ। अब उनका तू रानी बने कुल आ रहे। हाँ यार, सही कहत ही बात तू। डहा अकेले, डहा। चला बड़कऊ, ओका हम समझात घरे जाइत हा, सही कहा। हाँ, हाँ। एकदम सही कहे बड़कऊ, गलत नाहीं कहे यहाँ। अजू अपने मेहरारू के हम लइया खेतम खटाई थी। आ ससुरे नान्हर चाबे खाता है, पूरे मेड़ काट के तुम भैया दीन है। सारे हम काट डाउ मेड़ सड़ा। पगला गया। बैल सारे थक गए, बतावा तो दुपहरिया में खटत है, मेहरारू हमारे के ना कहे जाई, मेहमान में सीधू खड़े खेत में जाली, एक लोटा पानी देता है। हाफत लगे एकदम। अब करब न कुछ, चलते घरे, पहले उनका हम समझाई थे। बतावल आज गाँव वाले ऐसे बोली बोलत हाँ। इहै उम्मीद रही इनसे, इहै उम्मीद रही। हे महारानी, महारानी। आ गया महाराजा। इहै कह के तू हमका भिखारी बनाए नहीं है तू। अच्छा, तोका भिखारी कहे क्या? उल्टा बात न करा करा। का करती तू, सोवत है? हाँ, देखत ना रहे, सोवत रहे हैं। तोका ना पता भैया, दोपहर से मरते खेत में एक लोटा पानी लेके आवे चाहे तोका। काहे के हम लेके आई, तू खुदे आवा ले लिया। अब ले, बस तोका खाली रकम रकम खाए के चाही का? हाँ। वो तो ना खियावत है तू हमका। वो तो ना खियावत है, बनी है महारानी, सब देखत ये सब अपने मेहरारू ले ले खेत में खटत हाँ। आज बड़काऊ है, जो पड़ोसी बड़काऊ है। हाँ। आज कही देहन हमका, कहो तू अपने मेहरुआ का रानी बना रखे है महल में, बतावा। कौन रानी बने के रखे है तू हमका? अरे तो भैया, और का चाही, टांग फैला के सोवत यह, इतना इतना खाना खा दिया, और का चाही तोका? तू ये छियाया माँ खाना। खाना छियात है, अब देबू ना पानी तू? हाँ, लेके आवा दे, ठीक है, पानी ले हाँ। ना, रहत जिन दे भैया, तू जा आराम कर, हम पी लेबे। हाँ, ठीक है, आराम है करब अब। हियाँ का हमरे ऊपर है? हम ही सोवत रहे हैं। चलबू ना खेते में? हम जाब अब ना खेते में भैया, हम काम वाम ना कर पाऊ। अच्छा। हाँ। तुसी काम ना होए? नाहीं, हमसे काम ना होए, माँ करिया पिरात है। बहुत तोहार काम के दाम गोड़ हाथ पिराए, करिया पिराए, मूड़ पिराए। हाँ, मीत देता तब। देखत यह ना, देखत यह ना, से घुसेड़ दे मुँह ना। घसोरा तू मुँह ना मरे। अरे बाप रे। और का माँ करिया पिराता इतना ज्यादा, का काम करी चली हम? का ना कहब? हट जा, हट जा। ना हटम। जाती कि ना तू? जाब तो है ये हम। बिना मतलब के टी टी कइले हम यार फालतुए में। काम करे के बतावा तबो ना सही है। जा हम पनियन पिए सारे के। निखराड़े सवारी मरी माई हो। सुनत क्या? कहाँ गऊ? का भा, का बुलावत है? जा दरेती लाओ, चला धान काट जाए। हम ना जाबे धान काटे, हमरे बस के नाहीं नाटे। अरे काऊ करबू घर में, चला दुनू जना धाने काट जाए। हमरे बस के नाहीं ना, हमरे नंदिये के बुला ले और अपने बहिनिये के, बहुत बढ़िया धान काटत ही। अरे तो मैं बाबू सुनिए बिगड़ी है। का बिगड़ी है? अरे चला हमरे बस के नाहीं ना, हम ना जाबे बस। चला चलते बाबू से कही। ठीक है, जा। बाबू, ए बाबू। के है? कहाँ तै रे? उहे धनवा काटे के रहा। तो का करी, चली धान काटी? तोहका नाहीं कहत है काटे के। अरे जगावत हमें यहाँ कहत के का है? अरे बिट्टी के लिया तो जल्दी जल्दी धान काटत ही। अच्छा बिट्टी जा लिया आए तो उकाट के दे तो खात जाए तुम जने, हाँ? अरे चला लिया आवा। अरे फफूर तू सहे वही झार में मर जात जाबे। उहे तोहका से कमा खियाए। तोहर से हिम्मत बा नाई। चला लिया आवा, ओका धनवा काटे के जल्दी हो जाए, कट जाए, जल्दी जल्दी काटत हिन। एक काम कर, साइकिल वह बा, ले जाओ साइकिल, चल। हमार गोड़ पिरात बा, साइकिल हम ना चलाई पाउब। ए फफूर, हम खींच के ले चला, बुढ़ाई जाए तोहका। साइकिल उठाओ। चला। का फफूर कनी भाई, चाप दे अभी लठिया भाई, वो जाओ सही तू। अरे मोरे राम हो। आ, घुमाओ बा जल्दी। अरे मोरे राम हो, उही के भरोसे बाटा गहन भैया। हमार तो गोड़ पिराइ लाग बाबू, ला तू चलावा साइकिल। ए, ससुर, अच्छा, रोक, रोक, रोक पहले। अच्छा, ई बताओ, पैसे वैसे कुछ लीन हा कि नाहीं लगे? अरे, तू नाहीं लीन हा पैसे? अरे ससुर, हम कहाँ पाओ बुढ़ाई जाए पैसे? हमहू तो नाहीं लेहे पैसे। अरे यार, तू वैसे मुँह लग चल जाए, चली चूतिया बनी। कहता चली साइकिलिया बेच दे। चाप दे ससुर भाई, हम साइकिलिया बेचवा दिया तो कहाँ? चलता साइकिलिया बेच ले, कुछ हो जात खर्चा बर्चा। तो कैसे चलबे अब है ससुर तू? अरे पैदल ही चला, चला, बल्कि वो हरिये से कई दिन जाए पहुँचाई दे। कमाए खाइए ससुर, यह साइकिलिया बेच दे, कैसे बनवाए ही बुढ़ाई दे कमाए के। बैठ, ले डंडा पकड़। अरे मोरे राम हो। लाओ बाबू, हम चलाइए। अब भाई ससुर चाप दे, अब भाई चलाओ, अब भाई पहुँच गया है। चलावा या आई है ससुर। अब है पहुँच गया है ते। अरे मोरे राम, ला, लठिया ला। लाओ। चल। अरे ससुर लठिया पकड़ावा, सहूर ना तोहरे। आहो दामाद जी। ए राव, काहे के सोवत ना आई है इतना? का बुढ़ऊ, कहे चला? बस ऐसे ही हम कहे चला जाई, रच के हाल चाल ले आई। हाँ, कौनो काम थो तब आई, हाल चाल से ना फ्री में ले आई है तू। और बतावा का होत बा? सोवाई होत बा और का होत बा? बिटिया कहाँ बा? बताओ तई सोवाई होत बा? अरे बोलावत है। कितना बिदाई है तू? ए राजू, आ यही बतावत है रच के बैठे देबा कुछ देर। कहो जीजा, एकदम इसे फटीचर तू तो। देख ले, आ गए। ए जा इधर राजू, साहब पागल है, ओका बोले दे। अपनो बना हीरो, जना हमहू बने हीरो बन के सोई का है? अरे बोलावा रच के बोलावा। लागत है गोविंदा। ए, सुनती क्या है? ए, महारानी। का आवाज चल रहा था? हियाँ आओ, तोर बाबू आए हैं, लेके आओ पानी। ऐसन का गाला बा, सुनता कि नहीं? सुनत है। सुनत है। का सुनता है? देख लिया। अरे मोरे राम हो। ला पानी पी ले। हाँ, पियत है भैया। देख खटिए चाट ले नहीं ने। आमचूर या हो? हाँ, वह जोन होए। ले भैया। पी ले तू पानी। ए ला पी ले। नहीं पी ले तू। शर्माता हूँ। ए शर्माई है कथा के राजू। ना पी है, लावा हम हैं पी ले। बहनिया आई है ना, शर्माइन का करी ही। ए राजू, शर्मात ना बिया। हम हैं खिंचाए सी, पैदल देखत ना रहा लेके आए है। तुहू जिन पिया फिर। ए राजू, हम तो पीबे करब, हमरे लाग पियास भाई बुढ़ाई जाए, मैं खींच के लेके आवत है। कहाँ आई है? अरे राव, बिटिया खी अपने आई है, कैस कहाँ आई है, तू ना जानता है? अरे तो बिटिया खी आए के बाद बाप जानता है, पानी दान ना पी देन, पता ही ना धोखा। हम ओका पुराना रिवाज लेके ना आए चले। हाँ। समझे? अरे बाबू, पानी पिए तू। सही कहा था, 10 साल लवंडा है भैया, है तू पुराना रिवाज लेके चलता है। बाबू। हम खाता है, मैं खाई दे। कहा रहा दे पिए के, धई दे। हम वो चाहते ही तू जिन पिए। का कहे तू? कुछ ना कहे। बाबू, पानी पिए तू। हाँ, पियत है जा। घरे में सब भले हैं? अरे, खा गो। अरे, खा, खा। पहले पीबे कहूँ या पीबे? पहले तुहिन खा ले, हमका बाद में पूछे। अरे, हमको खा के ही है। अरे, अगर हमका पानी पी तो वहीं पानी पी लो, ठीक है? घर दोपहर खेत में मरता, चाहे बेटी के पानी लेके ना पूछे कुछ ना। आए का झूठ बोला, पानी तो दे है। अरे बाप रे, अरे बाप रे, बाप और भाई देख के शेरनी बनती है तू। कौन शेरनी बनता ही हम? पनिया पिए दे जावा कि ना तुसे? हाँ पिया। बाबू। एक मिनट रुक जा पहले। पिया। ए, ज्यादा पिया से बताओ, चला के मोटरी मुँह में भर दे पाए दिए तोहरे। बाबू कैसे चले हैं? आ चले है यही के मारे। एक काम करा, तू तैयार हो जा। हाँ। चले घरे। कहाँ जाए बा? घरे लिया जाबे, धान काटे लायक होइ बा। जनते या हमार एक पतोह बेटवा केतना कटिहैं, कैसे? कहीं काम नान का, घर में हो, जंगल आटे का? अरे तो हम एका थोड़ी चाहत है तोहका जंगल है, तोहरे कमो होइ जाए ना। तो हमसे पूछा, हमसे वो नाई मालिकी है, ठीक है कि ना? हम जाब। एक काम करा, तू तैयार हो। ठीक है बाबू। हाँ, तैयार हो के आवा, चली धान काटे के घरे। हमार आलू के लगाए, हमार आलू लगावे ला होगी बाटे। आलू तोहार परख लगउबे ना? हाँ। हाँ, तो परख के हमसे चला, खुदे लगाई देब ना, काहे टेंशन ले? करा ना, तू आलू ये हमार भियान लगवाए द्या और तो धान कट जाए। अरे, हमरे पतोहिया अकेले वहीं काटत बा। ना दिमागदार हाथ गना, हम सब जानता है, ठीक है, लिया जात है, जा। तोहरा हो जाए, टेंशन जिन ला। हाँ, हो जाब के कई लेब का, तो भरोसे खेती बाड़ी करे ही का? चलो लेबा? बाबू। धई दे भाई, तू हम खाए लेबे। ए, ही, ही, दांत पाड़े, भागे से। कन कहाँ से आई, हट गया। जा, जा, या आओ जी लौट के। जात है, ठीक है, हुआँ बना बनान पाओ, आराम से लेटब। हाँ, जा, तो कहीं चाहबे कर, जा। और कटंगरी फाड़ के लेटबे। हट गया, बाबू को। बे, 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 बे। साले बूढ़ा। जात हई हम। अरे जा, हमका ना फर्क पड़ता, जा। आ यहाँ करो, जैसे लागत बाटे कि अंबानी बाप बन के आए आज। ससुर बिस्कुट ना खा कबो। जल्दी से हमार नंदिया अउतिन, जाए के धान वान कटतिन और चिउरा उरा कुटाई, हम और चबाई। आई अरे भौजी, दरतिया के का आरती उतारती है? तोहार और बाबू के। ई काहे के? हम कहे आवत जाता, दुनो जने जाता, काटे धान, तू और बाबू। देखा था बाबू? सुनता है रे? का भा? का हो ससुर, का भा? सुनात ना तोहका का कहत बा? का भा बताउबे, तबे जानब। चली हम बुढ़ाई जाए धान काटी, तुसे सोवत जाए। आए तो चला, हमहू चलते हैं ना सथवई। हाँ तो चल। चली सथवई। अरे उ का करबा, सो गए? मेहरियो को अपने लिया ही है। लावा, चला जाए दे बाबू, काट ले, तो नहीं होबे करे काटे के। चला काटत जा भैया। चला। आए मेहरियो कही दे। आ जाए दे ना जाए, हित का करी? हाँ तो मेहर गुलाम है ये यहाँ। ले बाबू। ए, तू लेहे चलबू त का छोट हो जाबू? हमारा आदमी सही कहत रहा, हम अलुइये लगा लियो तबो। जा जल्दी से, हम जात। का हो छोटकऊ? का बड़कऊ? ये सब का करता है? लकड़ी रखत है, जानते ही हम मेहरी हमार चली गए नइहरे। यह सब मेहरारू काम, तू ये सब चक्कर का पड़ गया? का करी न करी त के खानवा बने के दे? तू यार मेहरारू के एकदम सुकुवार बने चुका है, कोई काम तो नहीं करता देखत ही। का करी यार? अब तोहर मेहर जहाँ होई, जा तू लिया के आओ, जाओ जहाँ होई। गई अब नइहरे। नइहरे अब बहिनी तू जैसे बाटे, ही हालत तू जा। ऐसन जाई? जैसे जा लिया के आओ का। सही कहा था, गाँव देश मने बहुत थुकत यार, माँ इतनी बेइज्जती होत, का बताए, फलाने तो आज छोटका हुआ, ये सुबह मेहरारू गुलाम। नाही बड़को, हम जात बड़ी बेइज्जती मारो हम लोग। चला। अरे बाबू, तू घामे में लिया चला गए, हमका धान कटवा दे, हम काली होगी, हमारा आदमी हमका माने ओने ना। अरे सब मनी है, उनका गज के है मनी है। अब का करी? यह साफ करावा, यही धनवा आए, यही पीट जाए। अब तो मरिन जाब हम। अरे तो हम बाटी, काहे टेंशन लीने हट गया? अब हम का करी बाबू जाई? ना सोवा, तोरे समझ में ना आवत बा। का करी? जा फरुआ लेके आवा, एका साफ करावा। आई बा बिटिया, कम से कम धान पीट उठाई। हाँ, सब करवाइन ला कमवा। अरे त का करबू? आपके फोन कइ देहेस। है ना, एक जने के रहा इतना भेज दिया। हेलो। हेलो। हाँ। का करत बाटू? अरे हम घरे में सोवत ही। अच्छा, खाना खाए हो? एकदम खाना वाना खाए ओए ले हम। अच्छा। का भा? आराम से लेटी रहे, तोकर रहाइसो ना भय। एकदम। सब ठीक है। अरे पनीर बनी रहे। और का एकदम सेवा करी माँ भौजी माँ। सब भले यहाँ। एकदम, एकदम रानी बनी हई हम। कहाँ तू देखत हा? अरे माई रे बाबू, देखा पिछुआ आई यहाँ। एसी लगा है यहाँ। कूलर चलत बाटे, ओलरी यहाँ। हाँ, कहू तो कहे धान कटावे लेके आई, धान कटत बा हियाँ। तोसी रहाइस ना भाई। का रहाइस ना भाई? अबे परवा लिया क्या है, काल धान कटा हमार। हमका ई बतावा, तू हमार आलू लगावे तो पड़ी है, तुम्हार मेहरारू लिया क्या ही तो घर दुआर साफ करावत है। असिल बात ऐसा रही, हम कहे रच के साफ कराई ले ही, ढोआई धराई दे धनवा। चला हमार भियान साफ करे चलबे, साफ करबे? काहे साफ करे माँ बाबू, घरे काम रहन तब करते हैं। घर यहाँ ना ही जो रखा बा ना। हाँ, हाँ। चला जा साना हुल भग। ए, सुने, हमरे हियाँ आए खनी, अगर पढ़ाई कोई कायदे से रहा। और का? तोहरे हियाँ रहाई ना आई, ठीक है, अपन मेहरारू लिया जाए आए है। अरे तो ऐसे जज्बात में लिया जाबा तू का? मार देबा सामने। यार बोला ही ज्यादा, बियाह कई दिन है तू? अरे तो बियाह किने ते कर मतलब थोड़ी है तू ही हमारे सामने मारबे। हाँ, पर लाठी पकड़ा, चला। हम ना चलम। चला भाई, हम तोको जान ले फिर। अरे हम कहा तही ढोवाई दे, एकरे बाद लिया जाता हम, तोहार तो है ये यहाँ। हाँ, तोहार नौकर लाग है। अरे राम हो, हम तो कही कि आई हैं बेचारू, हम कुछ कराई ले हैं। और का? हम ओकरे भी दिन आई, फिर गाँव के मने थुआ थू करता है, ठीक है, कि फलाना पे मेरे को घुमाओ तो भेजे जगह जगह। अरे बताए ना पाए, नहीं हरे गई ब्या। एक झूठ बोल दिए हैं, हम टांग फैला लेटी यही, पनीर बनी है, मशरूम निपोरा खा दिए हैं, पंखा कूलर ऐसे चलता है। का बताई, हम घास उचारते हैं। चल घरे। कहा ठीक है मतलब बाबू, चाहते हैं। उहे खाइयो चला आए। अरे तो सुन नहीं, चला। ए भैया। का? आवा चली, होई के घाम। अब हैं आए होए, साफ कीन होए दुनू जने। जा का करबा भैया हो, दूसरे के कौनो सहारा ना आए बे। चली? और का करबा? चला। हे हंसी वाला ले। हाँ, हाँ। चला। चला आवा चली। चला।